फगुनवा मा रंग जोर जोर बरसै, फगुनवा मा रंग जोर जोर बरसै, फगुनवा मा रंग जोर जोर बरसै, हो जोर जोर बरसै, हो जोर जोर बरसै, फगुनवा मा रंग जोर जोर बरसै, फगुनवा मा रंग जोर जोर बरसै। अरे खेत वाली भीगै, खलिहान वाली भीगै, हाँ, खेत वाली भीगै, खलिहान वाली भीगै। फगुनवा मा रंग जोर जोर बरसै, फगुनवा मा रंग जोर जोर बरसै। हाँ बहिनी हो रे, अब फागुन लागा, फागुन बहिनी हो रे, 8 तारीख का होली है, थोरे पापड़ अउ बनाए ले, आ जत्ते बनाए लिया ज्यादा, वत्ते बहिनी खपि जात है। होलिन के दिन जनतुआ है बहिनी, पूरे गँउवा वाले आवत है, मिले जुले अपन जौन है कि खात है गोझिया पापड़, ज्यादा से ज्यादा बहिनी गोझिया कम खात है, पपड़वा ज्यादा खात है होलिन में यहाँ। काहे से पपड़वा रहत चरफरी, अपन जौन है शरबत पियत है, आ अपन जौन है पापड़ वापड़ खात है, तो हम कहन ला अउ थोरे बनाए लीन जाए। अबे कम है, एक बोरिया बनावा बहिनी। हाँ बहिनी, अब का यही, एका जौन है कि सूजी के बनावे जाए थोरे, का भगवान मइहाँ चढ़ाएन सूजी के बनाए ले, आलू के थोरे चरफरी वाले अउ बनाए ले। बड़कई जिज्जी, ओमा सूजी वाले मइहाँ मिर्चा नून ले, वही डार दे, थोड़ा चरफरी हो जाई है। हाँ, ले, ले, डार दे, थोड़ा चरफरी हो जाए। माई खाना दे दिया हमका दाली भात। इनके लड़िका गुठला बच्ची तौर दिन भर खोपड़ी चटे रहत, दाली भात, दाली भात। लइके पाँच पाँच ठे लड़िका बच्चा बैठी हैं होली करे बहिनन से। 8 तारीख का कहूँ होली नहीं, आइ गई हैं बहिनन से होला होली करे। ये नहीं तो का पापड़ बनाए, कहाँ इनका दाल भात दे। जा बच्ची दे दिए जा छोटका, जा इनका दाल भात निकाल दे, बिटिया का भुखानी है। अपनी अम्मा से माँगे जाए, गुठला बच्ची कहाँ है, जा माँग ली जा अपनी अम्मा से दाल भात। हाँ, चूल्हे लगे धरा बटुई मइहाँ दाल भात। ए, ए, अम्मा कहीं माई से नहीं लियो जाए खाना। अरे देती मैं, रो ना जावे, छोटकी दे दे जा, जा। ये भी तो नहीं करा जा, 4 दिन का लड़िका बच्चा आए हैं नंदा का, का करे? हाँ बहिनी, 4 दिन का आए हैं, का हुआ रोआवे पिटावे, दे दी जाए, दे दी जाए, का खाना दे दी जाए। हम आलू छीली थे, एक बार आलू छीली, एक बार इनका खाना दिए जाए, का जानी भी पंचे का करती। अरे आई अपनी लड़कन बच्चन का ले ले तो तब नहीं कर सकती, बनाए के धरा निकाल के दे नहीं सकती। अरे दे दियो जाए, नहीं तो फिर बुढ़िया आवे, आई तो चनचनाबो करी अब। देखो नानी माई होरी खाना नहीं देती हमका। डोले लाल की नानी, काहे खाना नहीं देतू हमारी नतनी कहीं, हैं? हैं? जब अत्ती देर से रोआ पीटी रही, भुखानी बेचारी, जाएगा उठ के खाना दी जा, आलू, आलू बाद में छीले। गोट्टा ही कहूँ के। कही तो वतनी देर से छोटका खाना दे दे जा, बिना मतलब का सुने के तुम्हारा आदत परी आदत। ये खातिन फिर हमरे गुस्सा आवत, अपने चक्कर में ही हमहू पंचन कहीं दुनिया भर के सुनवावा का तू। जाएगा उठ के खाना दे दिए जा। जाई थम्मा, जाई थम्मा। आलू छीली तरह नम्मा हुआ, तो हम कन छील ले, तो जाई हाथ वाथ धोए के। भुगट्टा हाथ चल दिया उठी के चुप्पे। बेचारी वा भुखान अत्ती देर से रोआवत, आ सुनतू नहीं ना। जा दिए जा, फिर आए के आलू छीलियो। आलू छीलम जुटी, घुघुट्टा ही कहूँ का। चलो तुम्हार गटई दाबी तबे रसोइया में है, चल, चल। हाँ? काया अम्मा लेके आई हैं टोकनी में है। ले मरचा लाया नहीं मैं, अलवन में यहाँ हरियर मिर्चाई के पापड़ बनाए तो हरियर वाले डारियो, लाल वाले नहीं डाले, लाल वाले सब नुकसान करत, फिर बाद में यहाँ जौन है कि दिक्कत ही बात, सबका पेट में दर्द हुए लागत। हरियर मरचा ये में यहाँ पीस के, आ यही में नमक, जब अलुआ मीसे तो हम डार दिया, आ हरी धनिया ये में नीचे है टोकनी में यहाँ डार दिया पीस के, लियो लायन टूरी के। हाँ, धर दिया अम्मा, धर दिया, ठीक है, डार दिया बे। चलो हम जाइत है, अपन बनाइ लियो पापड़ वापड़ हाली हाली मिली के। थोरे थोरे बिटिवन के बाद में यहाँ बाँध दीन जाई, जाए लगी हैं तो ज्यादा से ज्यादा बनाइ लियो। आ कम आलू हुआ तो ले आई जाए बनिवा खिया से, एक आधा बोरा और लाके धर दई, बनाइ लिया जाओ। अब होलिन के कई दिन है। अरे अम्मा, होई जइहैं तनी पापड़ कौन हुआ, कतना को खाई का दिन भर कऊ पपड़े खावा करी। अरे खाना पीना मनई खाई के पपड़े भर लई सब। अरे हम ये हमारे कहीं ज्यादा ज्यादा बना लियो, गुठली होरी शकुंतलिया होरी जाए लगी हैं तो बाँध दीन जाई। अपना जौन है, एक एक झोरा लिए जइहैं अपने ससुरे न कइहाँ। नहीं का कइहैं उनके ससुरे वाले की महतरिया पपड़ा सपड़ा नहीं दीन कुछ। आ गोझिया उझिया ज्यादा ही बनाई लिहो। जतना मन हुआ जतना हमसे मंगाई लियो सामान वामान, अपन लिस्टिया बनाई दी, हम ले आई। मगर ज्यादा ज्यादा बनाई लिहो सब चीज। उनके ससुरे न कइहाँ बाँध दीन जाई। अरे अम्मा टेंशन ना लियो, ससुरे कइहाँ बाँध दीन जाई, होई जाई अम्मा, बहुत तो है अपन, बाँध दीन जाई। तुम निश्चिंत रहा अम्मा हो, अपन जौन है बनाए बनाए दे दिया बे नंदियन कइहाँ। चलो ठीक है, फिर जाइत हम बैठी जाए दुआरी अपने बिटियन लगे। अब यह काम हमरे लगे बचा बुढ़ंचा, यह काम बचा कि पापड़ बनाई और तुम्हारी टिटियन कइहाँ बाँध के दई। बुढ़ंची कहूँ का, बुढ़ंची कहूँ मरी नहीं जाता है बुढ़ंची, ऑर्डर पाउडर, ऑर्डर पाउडर जमाए रहत। बहिनी सुन तो नहीं लेगे बुढ़ंची की कहूँ खड़ी रही हुए देवलिया के पार सुनत रही हुए। आ मंझिला तुमन चलिया, तुम का करतू पकड़े मसाला उनका डिब्बा ना बैठी रहा, चलिया किंचा भा कटोरी में तेल ला लिया, हमरे ग्वाड़न में यहाँ घसर दिया, तनी का ग्वाड़ पिरात है। जा मंझिला जा, अम्मा के लगा दिया। बनाई पकाई थे का। चलो अम्मा, चलो आइत हम। अरे आ बड़कई जिज्जी, अरे आ दूसरी अटरिया पर चलतू बनौतू, चला, एमा जगह ही नहीं ना, का ये मिस्त्री दादा यही मा यहाँ अपन ईंटा जोरे रहे, यही माई तुम तिनिक के जगह बनावे। अत्ती तिनिक के जगह तो तुमहिन का बैठे भरे ठौर होय। कही तरह नुआ काका वाली अटरिया पहिया बनावा जात है। अरे अब बन जइहैं यही मा, तो चुपा रहो, अब बन जइहैं, तनी में यहाँ जगह बहुत है भाई। लगाए बुढ़ंचा के तेल वेल। आज तो मंझलई दीदी अच्छा फंसी हैं, बुढ़ंचा को सेवा करे पहुंची गई। अरे बुढ़ंचा कहिन तब गए ना कि तो और तिनिक कौनो काम कर लेइहैं, मरचा टूरी के ले आई हुआँ खेते से मिर्चा, तो कहिन कि चलो तेल लगा दियो है, थक गई होइहैं ना खेते जाए के। अरे चुप्पे रहो, धीरे धीरे बतलाओ, नहीं काका सुनी रहे सब कुछ, बताई दिया है जाए बुढ़ंचा से। ए बड़कई जिज्जी गाओ एक ठैया, वही में यहाँ खाली मन नहीं लागत है बिना गाना बजाना। ओ दही खाइला, दही खाइला, दुल्हे मड़उआ में दही खाइला। ओ दही खाइला, दही खाइला, दुल्हे मड़उआ में दही खाइला। ओ कुछ आगे से खा, कुछ पीछे से खा, कुछ दाएं से खा, कुछ बाएं से खा, दही खाइला, ओ दही खाइला, दुल्हा मड़उआ में दही खाइला। ओ कुछ आगे से खा, कुछ पीछे से खा, कुछ दाएं से खा, कुछ बाएं से खा, दही खाइला। ओ दही खाइला, दही खाइला, दुल्हे मड़उआ में दही खाइला। ओ कुछ ऊपर से खा, कुछ नीचे से खा, कुछ उठी के खा, कुछ सोई के खा, कुछ बैठी के खा, दही खाइला, दही खाइला, दुल्हे मड़उआ में दही खाइला। हो दही नहीं खाबा तो सिकड़ी नहीं पाबा, बिना दुलहिनी के घरे लौट जाबा। दही खाइला, दही खाइला, दुल्हे मड़उआ में दही खाइला। अरे बड़कई जिज्जी, मौज आ गए, मौज। बढ़िया गारी गीत सुनाई दिहो। अब का नहीं, दादा मगन हमा मिस्त्रियाना गिरी करम देखत नहीं, बोलत नहीं, अंदरे अंदर मुस्की छांटत होइहैं। अरे सुनाए रहा तुम पंचे, हमहू सुनित है। अरे दादा, तुमहू जौन बतावत हो, नहीं तुमहू सुनत, कान लगाए हमें पंचन की गौनई नमा। अउ का सुनाए रहा, हमहू का वहाँ आवत नहीं न गौनई, एक से एक गौनई, एक से एक गाना, बिरहा, किरता, भजन सुनाए दे, कीर्तन। अच्छा दादा, तुम तो बड़े कमाल के निकरियो। पापड़ आपड़ बनाए रही दुलहिन, हमहू का दई दिहौ तिनिका, हमरे घर मा कहू बनवैया नहीं ना। अरे मिल जइहैं पापड़, कतना खइहा, चले आए होलिन का हमरे घर है। दादा चाय बनाए के ले आई का? अरे नीके करो दुलहिन, पूछी पूछी ले आओ। अरे बड़कई जिज्जी भागा, बड़कई जिज्जी, अरे भागा, बंदरवा आए गवा, देखो कहीं तरह डंडा वंडा लेके बैठा जाए, नहीं सब पपड़वा खाए लई। अरे भागा जिज्जी, भागा, भागा, डंडा धरे घुमा जल्दी। हट, हला, हला, हट, हट, हला, हला। अरे हला हला ना करो जिज्जी, ये भी ते काम हम बकरी चरावे जाती जैसे हला हला लगाए हैं। मारा वह पत्थरवा गुम्मा जौन रखे उठाए के।